ओके। का बोले? इतना इमरजेंसी बताई हैं सब, इतना इमरजेंसी, हमार अब्बई चाही, हमका तुरंतई चाही, हमका बियानई चाही, सबके बियानई चाही, ससुरा कहे के कितना जल्दी सी देई, हैं? कितना जल्दी सी देई सारे के, एक कह दिया हम सबके सी देई। अरे हिल जा तू। ये ससुरा निगाह कमजोर होई, में धागा डारे में सरवा लग जात 2 मिनट हमका, का बताई। एक ठी चेला रहा ससुरा, उहो चल होत तो कुछ सराबई करत। ज्यादा इमरजेंसी भीड़ में हूँ ससुरा के दुनिया के काम रहत। एकर सी देहे झनाकी के, एकर चलाकी के होई गे, एकर पतरकी के होई गे, रमरतिये के पैजामी फाट रहे, मियानी लग गई। बा बहरहाल दुइये तीन ठे हैं, लेकिन टाइमिया आजई भरे के बा, सबके आजई चाही, का बताई। तरी जून होई के बतावल। अबई हम खाए के ना मौका पाए, खाए के मौका ना आइल ससुरा। हाथ गोड़ पकड़ ले, तब बुढ़ाई नहीं के शरीर कितना काम करी। तो सुरती खाई तो मना होई करे। अरे बड़ा नीक लागै तोहार गोरी कजरा, बड़ा नीक लागै तोहार गोरी कजरा, बड़ा नीक लागै। रहिया चलत बलखत बा कमरिया, एक तौ तोहार गोरी तिरछी नजरिया। अरे कौनो बटोही का लड़ि न जाहि नजरा, बड़ा नीक लागै तोहार गोरी कजरा, बड़ा नीक लागै। अब इतना नक्शा बताए देइहैं, इतना नक्शा बताए देइहैं कि ससुरा इंडिया में नक्शा कम पड़ जात, इतना नक्शा, रवौ झूलत रहै, कुछवौ झूलत रहै, चारू ओर उलरा फुलरा बतावा। जवन जमाना आइ गवा ससुरा कहे के, हैं? 72 नक्शा बताइ देहे बा, कितना नक्शा हमें डाई सारे के। बा, यही एक ठी और बनावे की डिंडैया के आवत होए, उहौ सहेज की गई रही बेकाल। पूरा बा, यही है, बनाई दे, उहौ फुर्सत होए। एकर तो बन गया। यार, अच्छा और बहुत काम जवन है, बनत रहे, कर बनाई दे, बड़ी झगड़ालू बा। आवत होए भाई। एकर न पता न कैसे कैसे बताए रहे। ए भैया, ए नाती। का दादा? आए वही हमार इंची टपवा बुलावा राजू, तो हम सभे घूमत रहा था। इंची टपवा लावा। लावा। कहाँ से बड़ा गर्दा माटी लगाए गया, सभे राजू इंची टपवा हमार मटियाए जावत। जा, घावे में ना जाया। ठीक। सही तो बा नपवा। चला रच के बा, बड़ा बटोर देत है। का बुढ़ऊ बिलटवा मार बनाए? अरे पगली, तोरा इतिया नहीं, सबेरवा से बिना खाए पिए जुटा है, हैं? यही नौकट बन गया। देख, जितना कहे रहे सब बन गया, मतलब थोड़ बहुत काम बा। यही पुरनका बनवत है। ई बताओ, कैसे ई कुल चारू ओर फड़वाए है, चारू ओर छेद ही छेद होइ बा, कैसे ई फाट गया बाबा, कैसे फाट गया? मूस काटे बा। अरे पगला, ई मूसे काटा यार। हाँ, मूस काटे बा। मूस काटे बा, हमका जिन बतावा पगला तू। हाँ, आजकल का जमाना सब का बताई। और का लेके आई है? एक ब्लाउज बनल बा, वो अब चाही, यो चाही, मेरे घर में बियाह सारा बाटे। ला। तो अब भाई कहाँ पगला मिल पाए, इते तोहार अब यहन कंप्लीट होइ पाए, सेम छोड़ के काम बा भाई, तुरपाई फुरपाई करे के बा, हाँ? हमका यूं बने की लगती थे, ये भी हमरे घर में बियाह पर घाम में से मैं तनी दूर से चल के आवत है, ये तरह घाम भा बाटे। अरे तो का करी हम, मशीन हो गया पगल। हाँ, तो जल्दी सी दे ना। अरे राम, कितनी जल्दी सी दे, हाँ? ओ, इतना ड्यूटी कंप्लीट हो गई, काम चलाओ, ई बन जाए तो एक हफ्ता बाद। अच्छा ठीक बा, फिर नाप ओप ले, हम जात हई। हाँ, तो उ बन जाए एक हफ्ता में। चल, मुरा। अरे, मुरा। ई कवन इंची टेप आहे? अरे, पगली, ई आजा बाबा के जमाने के इंची टेप है हमरे। आज दुनिया भर के इंची टेप, मीटर, थर्मामीटर निकल गई भाई, सब आजा बाबा के जमाने के इंची टेप है। यही से सब सारा काम नाप के भवात है। ई हाथ बीता वाला इंची टेप है, समझ में आए? तो चला ठीक है, तब ना। हाँ, ओसी तोसी मतलब ना है, नहीं इंची टेप से हमरे। हाँ, एक नंबर तो हम नाप रहे, कतो घट बढ़ ना रहे। चल, हाथ ऊपर कर। लेके खाए पिए ना आई, ऊपर से और भुकवा के बाहर देता है। सही से नापा जी, छुए जी। अरे पगलाऊ, अब भाई हम ऐसे करे, तू भड़का तू, तो कहीं ना कहे आज तक बुराई। गई शरीर हमार दाढ़ी बाल पाक गए, आज तक के कहूँ कुछ कहेस ना। तो ये खड़ी रहो। 3 फीट 5 इंची। ए नाती, कलमिया हुई बार के बाहर जेते हमार। कलमिया लेके छित सबे चला जात का जनी का। देखा हुई रहा हमरे झपलियो में, हमरे झपलियो में। ला। जा, घामे में जिन जाया। ठीक बा, ठीक। 3 फीट 4 इंच। जा पीछे घूम, पीछे घूम पगली भाई, हम खाए पिए ना ये। हाथ ऊपर कर। अरे ये से घूम। अरे सही से नापा। अरे पगला तू तो का, तो का बताई? हाँ, तो बड़ा चीज दूर करे रहा। अरे दूर करे रहा, नपवा खो जाए। हमका बता, बताओ तू। 16 फीट 90 इंच। बाहीं कितनी लंबी रहे? यहीं तक रहे नान के। अरे तो लगवाबा जिन करा ऐसी बढ़िया। नान के लगवाए, लगाए जाई ना। चल तो जैसे कहबे वैसे बनाई दे। 2.5 फीट। और गला वाला? गला वाला रची बड़ा रहा है। 2.5 फीट 12 इंच। तो कुल अब्बे चाही तोहका? हाँ, बियाह करब हमरे घरे में। का बियाह एक हम ठेका लेइ का तो? अरे तो कई दिन देहे होई के ब्लाउज, हमका कई रोज दौड़ दौड़ आवत है घाम में। अरे पगली तो का करी, सीता ही तो है, सियत ही हम। हाँ, अच्छी जल्दी करें। पैसा चलाइए कुछ। पैसा वैसा ना लाई ना, जब ब्लाउज ले आओ तो पैसा लेके आओ। जा, जा, तब वैसे सिए। सिए रही ना, तो अब की आओ तो बैठ के सिवाओ। हाँ, चल ठीक बा। ठीक बा, हम जात हई। जा।